सुनतिया है? ए। अरे राम, तू हियाँ कहाँ? अरे बाबू, भले है? हाँ, हाँ, भले है। अरे गोड़वा एहमुर बा, ओहमुर कहाँ धरत हा? एहमुर बाटे। एहमुर ही। हाँ, हाँ, ई आटे। भैया, भैया, ए भैया। का मम्मी? कहा भाई, वो सबेर चला जाए, उनका लिया आया। अब धान में पानी मिला है, हम जाते खेत में पानी लगावे। अबे बहुत रात हुए, कै बजत है? हमार बनवा खियावा होए ना भाई, हम बता देते हैं। कितना बजत है? 12 बजत है। 12, धनों में जाती लगाओ, चली सिंचाई। नहीं, तू सबेरे जा, उनका लिया आवा, लिया, का सिंचाई रहा है, हम जाते ही लगावे। अच्छा ठीक है, जा तू। सही 12:30 बजत है, न हो जाई रातों रात लिया चलाई, नहीं सवेरे गड़बड़ाई ये सब। बीमारी यह तरह का है। अब सुबेरे के लखब तो फिर जान लग, फिर हम पहुँची न पाऊब। ये लागिन चला जाए, निकल जाई पहले रोड के हम। चला जाए, आधी रात बीता है, सबेरवा तक कहियान पहुँचिन जाए, फिर चली जाए रही। कैसे कुल धुंधला दिखाए लाग? भिनसार होला का? रच्चो दिखाते ना आया है तो। दुकनिया है, कुछ लाइन ली पहुँचऊ वाला ही ससुरारी। ये साहब भैया, अन्हराई का, खंभा वंभा ना दिखात है तोका? अरे यार भैया, कहाँ बाटे यार, अन्हरान ना है ना यार, ई खंभो यार, पहले ना रहन, कब हियाँ खंभो गाड़ देहला यार रस्तवा में। नवा खंभा? अरे यार, उ कब भाई गड़ा आटे, पुराने आटे, तोका दिखात है ये ना। ऐसे दाएं मार्ग सीधा चलावा। आवत है भैया, दहिने लेके बाएं? दहिने, दहिने मार्ग चलावा। अच्छा, दहिने। No, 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 no. का चाही बतावा? भैया कुछ ना है, बस उहे 10 रुपये के मुतासा दे देते हमका, बस ससुरारी जात रहे। मुतासा? बाबू, मुतासा का होत है? अरे, उ पागल है जो तो से वो मुतासा न हो, बतासा मांगत होए। बतासा? हाँ, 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 उहे यार, उहे भैया, उहे। बतासे, बतासे, 10 रुपये। एस बोला है यार, बतासा चाही। का यार, तू सबेरे सबेरे आई मुतासा अगासा बोलवाई देहा सबेरे के पहर। बाबू, बतासा कहाँ रखा है? यार, बतासा है, हवा लेते नहीं। हवा, ये हवा, हाँ। 10 रुपये का? या पन्निया है, ले लिया। हाँ। आधा पौवा दे दिया। ठीक है। और कुछ? दुइ ठी छोटा पेलरे दे द्या। बाबू, पेलरे का बा? अरे पेलरे नहीं, ओका कुछ होबे नहीं, बताए नहीं पाओ तो पार्ले आ मांगत है, छोटा पार्ले। का यार, तू अनाप शनाप बकवावत है सबेरे सबेरे आए। अरे होइए, समझे तो आओ, काका बैठा है। काका बैठा, हाँ, ले। दो ठो वो दे दे। रुका रहा। और? और सब भैया ठीक ठाक है। बाबू, कैसे बोलता है? भैया, सामान और का चाहिए? अच्छा, सामान हम सोचे हाल चाल पूछत है। नहीं, सामान तो बस, और बस, इतना बहुत है, ससुरारी जाते ही हो, जितने ले जाओ, हुआ तो जनते हैं, जितना ले जाओ, उतना ही कम रहेगा। अच्छा, ससुरारी जाता है? हाँ भैया, ससुरारी जाते हैं। भाई, टे हो जाता है यहाँ। यार, पैसवा वाला तो यार, मुझे दियो ना, कितना भा पैसवा? 20 रुपया, 20। ये काम गड़बड़ाता है। का भा? पैसवा वाला पैंटवा ना पहने, मतलब, जो जब ये रहने यार। जब ये ना पहने? मतलब, जब ये वाला पैंटवा ना पहने, उन पैसवा रहने। अरे, वो है। तो? ऐसे ना करा जाए। काका, हमका चिंता के ना दो। भाई, चिन्हत तो नहीं भैया तो का। अरे, बगलिए वाले गाँव ना के आत्माराम के दामाद है, आत्माराम के जानत है कि नहीं? हाँ, हाँ, आत्माराम के जानित है। उन्हीं के दामाद है, जात है, उन्हीं के लौटानी बिदाई उदाई पाए रहा, हम दे के जाब। तो दे देहा भैया, नहीं जोटे नहीं तो उन्हीं से हम मांगे कि तुहार दामाद उधार के गा है और पैसा दिया। नहीं, नहीं। सवेरे के पहाड़ा बोहनी ओहनी कराई दिया। बोहनी यार, देखी यार, अगर होए तो 2-4 रुपया दे जाब, अगर हो तो हम सब दे दी। अरे भैया, सुबह पहर देखा था, अबे पहला ग्राहक तुहिन टकरे हुआ, अनाप शनाप बकाए दे आप। ठीक है, ले दाहिने हाथे ले। हाँ, लाओ। 5 रुपया है। चला ठीक है। बकाया राशि? बस, बस, जौन है, 15 रुपया। 15 रुपया दे दिया और। अच्छा, चला ठीक है। ठीक है। ठीक है, चला जाए ना, बहुत सबेर हो जाता, वहीं गड़बड़ाई के। हाँ, हाँ, चला। देख, सबेरे होइए, दुकाने वाले मारे एकदम भोर कइ देहेन, पता नाहीं, हमका कुछ समझ में आवत ना आया है। अब भागी पहले कैसो, नहीं तो जान ले गड़बड़ा जाई रास्ता में कुछ भा तो। No, no, no. कैसे आई रस्तवा बा, जैसा सबेर होस है, वैसा दिमकिया निकहिया माँ कमजोर हो चला जाता है। रस्तवा घूमत ऐसे रहा नहीं। वो रच रच दिखात बा, ओ की बात ज्यादा काट रही, हमहू समझ नहीं पाए। सरहज के जब देखो कजरा, रजऊ मारे लागेउ नजरा, सरहज के जब देखो। अरे हो, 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 अरे, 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 कौन, कौन? नहीं। अरे, पहाड़ आके कोल्ला सोल्ला करे जात में देखिए मजा लेंगे। साला नहीं के मजे मजे निगाहिए एकदम कमजोर हो जाता है। जाए गड़बड़ाई हमका लागत है, पहुँच जाई एकदम बस में हम। एकदम भागी जल्दी से। ये तो रात गजब होता है मेरे साथ ही। साला बीमारी का वो साला देखिए जीव काल बा। बिना कैसे पहुँच जाए, इतना ही जान लो, बहुत बदनामी हुई जाए अगर गाँव के मनई जान जाए तो। ए हो, हमरे जीजा हन का आए? नाहीं, हमरे जीजा होते तो रुअरवा हमरे रुकते न की। ई साइकिलिया हमरे जीजे के लागत रही। ए जीजा, अरे ए जीजा। के है भाई? हमका ना चिन्हत हा? नाहीं यार। अनमोल। अमलोस तू? अनमोल। हाँ, वो अनमोल। कहाँ घरा छोड़ के चला जाता है? पहुँच गया ही का यार? पगलान हा का जीजा? कैसन चिन्ह ला यार तू? चिन्हब ना तो काम, कहाँ से लौटा है? जैसे नौटंकी खेल के लौटा हुआ। ससुरारी आवत है, ससुरारी में मनई तैयार होइ जात है ना यार। इस तरह तैयार होत हैं? ले, सुबेरे में 4 बजे के लाग गई जान ले तैयार होए में, 1 घंटा तो हम तैयार भए हैं। पसावन इस मुँह के बनाए चला आया, चला। चला ले, ले चला तू हम भाग। चला दुआरी। चला, यह यार घर आए। ढेर बदलाव होई कि ना, बनवाए ले हम मजे के। चला बैठा जीजा, पानी वानी खा, आवत ही। अरे जीजा, अन्हराई गया है का? सवेरे सवेरे पी ली ना एकदम। का पी ली नहीं यार, जब जानता है आई गए तो कौनो जरूरी है रस्तों में कहते खटी ओटी हुआ। ई रस्ता में ना आया है, हाँ। कुर्सी हुआँ लाग गया, बैठत हियाँ है। हम कैसे सीधे चला जाए यार, असल बात का हो ना, 4 बजे क्या निकले, चश्मों में गर्दवा जम गई बा। चला हियाँ बैठा। अरे। ऐसे यार अंत संत धरे यार, कुर्सिये बा कहाँ यार, बा तब। बैठा। आवा। बता, जौरी ला बांधी का तो का? काहे बरे? अरे, उलखड़ात फड़खड़ात हाँ। नाहीं, बाबू ना देखा था वो। आवत हाँ, बुलावत ही। बाबू! अरे मेहमान, मेहमान, अरे, ई तो बहुत सवेरे न कहाँ आई गया। मेहमान, आवा, आवा, आवा। अरे, अरे, आवा। बाबू, भले है? हाँ, हाँ, भले है। अरे, गोड़वा एहमुर बा, ओहमुर कहाँ धरत हा? एहमुर बाटे। एहमुर ही। हाँ, हाँ, ई आटे। और बतावा, सब और बा? सब ठीक है। ए, आवा बैठा। बैठा तो है कुर्सी पर। हाँ, बैठा, हाँ। हाँ। चला फिर, और हमू कैला कुर्सी रच के। हाँ, हमू कैला, हमू कैला। हुआँ कहाँ लइ जात है, हमूर कैला कहाँ थे? ए, हाँ, ऐसे चला आवा, बैठा। बैठा। और बाबू बतावा का हाल चाल है? का बताई? कैसे बोलत हा हो? का बा? आए, कावा बतावा, और बतावा। हाँ, हाँ, वो है, वो है। हाँ, और? और सब ठीक ठाक है? हाँ, यहाँ तो ठीक है अपने ए, यहाँ। वो, हाँ, अमलोस भरे ला है, चिज्जी उज्जी। अच्छा, अच्छा। हाँ। अमलोस हन कि खटाई है ना रे उनका? अरे, अनमोल। हाँ, हाँ। अनमोल, अनमोल। ए, ला, ला। ले भैया, ओ, एमू ना बाटन बा हो, हमू हाँ, हमू कसत भा, हाँ, तू सनका उनका हाँ। नहीं। जीजा आज जब से आए तब से हकवाइन लेता है। कैसे समझ में नहीं, कैसे ना समझ में आता है, का बात क्या है? बीमार उमार हो गया का जीजा? बीमार ना होइए भाई, चश्मो ही कर दिया, यह रस्तो में आए ना, इतना गर्दा, इतना गर्दा, सब मारे एक लेव माटी बैठा भाई, समझ ना आवत बा हमका। अच्छा ही बतावा। हाँ। कितना बजे चला जौन तू 7 बजे आए के पहुँच गया? अरे का वाला का आया है? अरे भैया, जौन निकसनो लुटाई जाता है। जौन निकसनो लुटाई जाता है। 4 आना क बिस्कुट, 4 आना क बतासा, ये ले चला तू जब चला। देख ले बाबू, तू ही ना इनका बताओ, हम कुछ लेके आए थे। चला अपने दुआरे आए, यहाँ थोड़ा समझा करा। बतासा लइका आया, वो एकदम झुरान है। कहो। का हूँ बतासा गील होत का? अरे अब का बताई, चला गदेला हन, कौनो बात नहीं, नहीं तो वो देखा, कहा था कि वैसा है, वैसा है, वो खाए ले जाता है। हाँ, खाइन बेर लाई नहीं। हाँ। चला ठीक। अच्छा, और ठीक ठाक है ना? एकदम, एकदम मजे में बताओ तो ये बहुत मतलब तहीं जल्दी नहीं करे, हम कहे जुले जुले चला जाए। हाँ, हाँ, सही कहा तबो था। देखा था ये इतना घाम नहीं हुआ। अब लेकिन बताओ। ये इस तरह, हाँ। खा, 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 हम, हाँ, बहुत सही है। हाँ, खा, अच्छा, अब इतना सवेरे पानी तो पी ना पउबे। कहाँ भाई पानी पिए अब? हाँ। तो जान लेता तू ही रास्ता में के है। हाँ, हाँ, हाँ। हैं? खाना साना खा तो। तो जीजा खाया तक चला है कि यहीं खाबे? वो तो का बताए, भगवान झूठ न बुलावे भाई। सबेरे के निकला ही, तू रास्ता में करे ही, तो चाय तक ना पिए। मतलब खाबे? अरे बिल्कुल खाब, अगर बना होए तो। बना है, एक आध दो रोटी तो मिलिन जाए। जानो कुकुर उकुर है, इसे बतावत है, ना दमाद है घरे के। अरे भैया, आज रहबो करिहैं। कहो। कहो। बाबू खटिया ना आया। भले नाहीं ना, भूमि बिछाए ले हा। हम भूमि ना बिछाओ। नहीं, मान ले तू ना बिछाओ, तू छते चला जाया। हम खटिया बोल रही थे, हमार पीठ पिरात है। तो ये नहीं छता पठाई देबे। इनका पठाई दे, हाँ। हाँ, ठीक रहे। चला ठीक है, कोनो बात ना, हमका चाहे जहाँ सो, रतिये भर रहब। उसे रतिये में देखा, उसे मार पलाने बनत है, हाथ जोड़ के करित है। हाँ। रात में रात करबे करित है ज्यादा कहिके। काहे? अरे वैसे नहीं, कब तोका अब यह आए बात, बात जर के जर पूछत हैं। इनका सब बात बताओ जरूरी है। अरे यार, तू अपना पे जौन ले आए हाँ, ओका झोंके जाता, अब तो ये गुस्से हमरे लागत क्या है? ये ना हो कुछ पूछबे, खाना वाना तो मान ला, चला ठीक है, अबे बने नहीं ने। 4 आना क बतासा लइके आए हैं, यो खात ना ही। हाँ, और का? जौन सूंघत आई। तू तो हम जौन खा लेते, दूध खाए ही। बस। अब ले खाबो न करब। यार भला करे। हैं? चला खाना वाना खाबे, जा हाथ धोआ, चला खाना वाना लगवाई। हाँ। चला ठीक है। हाँ, जा। पहले मेरे भूख बहुत तेज लगा, हमको खाना खियावल जा, फिर बिल्कुल, आगे तुरंत, बात हो। तुरंत, चला, ले चला, ले चला। जा, हाथ धोआ। हाँ, जा। सुबेरे संझा मिला के दोनों खियावा, हाँ, ठीक है, वह पानी बाटा, हाथ धो लिया। जा। अरे बा ना? हाँ, आया बा पानी है। No, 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 no. रसोई तो तोहार मशीनिया, उ नलको पनिये ना देता है हो। दुआरे उत्ता बड़ नलका है, उ तोहका नहीं देखान है। का वाई गवाया है? तू अकरारी गाड़े है। चला। देने का पानी? ई ना देता है। एमा देत हो तो टूटी उटी न लाग रहते। हम कहे चालू है, टंकियो बा मेन चीज। चला। क्या बात है, कहाँ बा? नहीं। कहाँ बा यार? अरे जीजा, तोका दिखाबो नहीं करत का? अरे यार, देख, बतावत है, चश्मा कमजोर आ गया है तोरे, तो समझ में आवत ना, बा पनिया कहाँ? ये का बा? अरे यार, इतना पानी भरा है, कुछ दिखाते ना। हाँ, चला। आई खनवा निकारा बा? हाँ, आवा। No, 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 no. हाँ, तो वहीं तो रास्ता इतना चाकर रहन, कितना ही दीवाल दोनों कैसी लालत है, मतलब। ये कहाँ से ईटा सीटा गिरत बा ई? कसो मेहमान हथवा धोया, आवा। का जनी कौनो में चला गए, कुछ पता नहीं लागत ये है। क्या बाटे? का राजू हुआ कोलीवा में का करता है यार? फुलवा का चलाए हम। कहाँ हुआ कोलीवा में आ गया है यार तू? अरे बाबू, हथवा धोए में ये सीधा चला आए, हमका का चुप रहा राजू, नहीं के हमारा जीव भी आयल है जब से आया राजू। ई बवंडरवा ने वंडरवा कब घेरे है ई? ई तो बहुत पुराने आए, हम तुको पीछे मुड़ा। कौने घुसरे, कौने निकरी हम? ले आ, तोका इहो नहीं पता है, पीछे मुड़ा बताई, पीछे मुड़ा। हाँ, सीधे और आगे में जा, जा। जाई? हाँ, सीधे एकदम जा। ऐसे निकल जाए सीधे? हाँ, जा। यार, क्या बताई? ये दिना की कैसे होई गया? हाँ, मनई के मान ले रतौनी होत, चला ठीक है। ले, बैठा। यार, हुआँ चला गया, का कहा थे, कोलिया छेदिया में है। समझे ना पाए है ना? समझे ना पाए, एक तो ढेर दिन पे आवत है, दूसरे समझ नहीं पहुँचे। लावा खनवा। कहाँ गए अनमोल? ला भैया, खाना दे। ले, कम ज्यादा हो बताया। ना, ना, सब खा, खा, अब हम तो नहीं बैठे। का वो बिस्कुटवा लाया है का? हाँ। का वा खटरेला खड़बड़ाता है हो? सलाद आ जीजा। सलादवो काहे बाजत है हो? अरे, जब हमरे माई जियत रही ना, तब से बनाए के ओका रखे रही, अब खावा जात है। चुप रहा राजू, तोहरे माई के मरे केतना दिन होइ गवा? माई के मरे होइ गवा ना ढेर साल, अचरवा थोड़ी मर गया है। ई तो तेल में साना नहीं गया है, अगली बार अउबे साना जाए, फिर अगली बार से तू फिर खाया, सना सनान पउबे। अनमोल। हाँ? यार, सब्जिया में नून ना डाला है का, तो दे दे यार। अरे, तू पनिया से खाता है, सब्जिया से खाबे तब तो नून जनाए। सब्जी ले जाई का हम? सब्जी हम ना खाए? अरे जीजा, जीजा, पगला गया है तू हमरी जान। अच्छा, अच्छा, फिर से देखा था, ठीक है। मेरा देखा था, जौन कहा था, नून सोन डाई है। अनमोल, यार, एमा त ना साफ तरी जनाता है, ना नून जनाता है, कुछ कौनो स्वादे ना बा। जीजा सही बताई, जब से आया उत्पात मचा दीन है तू। माटी से बोर के खावा जाता है, भूई सुई काकर पाथर सब खाई जाता है। माटी में खाते? नहीं पावत है इतनी देर से, तो का ई का बाटे? ई का बा? हाँ, लावा हाथ में ले रहा बे यार। जनान? हाँ, सब्जी मजेदार है यार। सलादवा कहाँ बा? तो मिठात है यार। अरे जीजा, कई बरिस होइ गो माई के मरे, घुन सुन लाग गो, मिठात है, खाई ले, खाए से मतलब रखा। बिना खाए के। ना खाए के? हम ना खाब। अब ना खाबे? मन भरी एकदम। खा ले दो रोटी और। मंगाई कुछ? रहा दे, देखा। देखा था, उनका अपनी दीदी का मिला के खा लेइहैं। और जुठारा खाए के कहते हैं प्यार बढ़त, जानते हैं? नहीं, ला, हमें का डाल दी फिर। खाए है ना? कहाँ डाल देबे यार? अरे भैंसी वैसी के दे दी। अरे रहा दे, वो हमार जुठारा खात ही, हमार उनके चलत है। जा फिर हाथ वाथ धो ले। ले ले, जा धरा। ले हाथ वाथ धो ले। आवा जीजा पहुड़ा, खटिया लग गए। सफात लाग हो, जैसे रात होता है, वैसे सफात है। कै बज गया? 7 बज गए हो। अब वहीं तनी देर में एकदम लपलपा के देखा लगे हमका। पहुड़ी अब चुम मार के तनी आराम कर ली, खाए पिए यही बताई। अरे राम हो। कै बजा हो? 10 बज गया। रातों रात हम भाग लीन है, काम गड़बड़ा जिए ही अब। भैया सबेर करब जान ला कि मुश्किल बा, कैसो हम जान ला दिन बिता दे है यार। अब फट से बोलाई, अब भागी। सुनती है? ए? अरे राम, तू हियाँ कहाँ? अरे बाबू, कहीं पियास लाग रहा नहीं, हम जाने मतलब वो यहीं। तू आज जब से आया है, मारे है अंटक संटा काम के यार, मेरे कुछ समझ में नहीं आवता है। का अंट संट के? मतलब जान ना पाए, उड़े हम जानी उनके यहाँ खटी हुआ ये। उनके यहाँ खटी हुआ। पानी मंगवइया रहे, पियास लाग रहा, रतिया में जानता, रतिया में दिन ना पीत हैं पानी। अच्छा, तो का समझ में नहीं आए, हम लोग को हुआ हाँ। चला ठीक है, हम जाते हैं, हम पानी ले ले, उसे मिलो ले उनसे, हैं? जा। ठीक है, कोनो बात ना, सो। सोए नहीं देता, मारे परेशान कर दे। कहो, ए। क्या? कहाँ तू आई ये आनिया रही? का करी? अब भाई समझ में भा है माय। तोका कौनो जून टाइम ता जनात है कि नहीं? का भा? चलबू ना कि सोबे करबू रतिया भे? हम रात में जाबे भाई, बताता है बाबू जाए देइहैं। दिन में वहीं गड़बड़ाई जाए। काहे गड़बड़ाई जाए दिन में? तोका पता ना जाए। जब हमका कुछ बतउबे तब तो जानी का भा, बतिया का है, बतउबे तब। 3-4 दिन से हमरे दिनौधी धरत है। कब से तोहरे ई नई बीमारी होई के? आज रात में चली चलू तो घरे तक लिया चलब, नहीं फिर तोके पहुँचवाइयो लगी, हमका तो लगबी करी नहीं। अब वहीं जान लग एकदम बराबर दिखाता है। दवाई वाई ना कराया है दिनौधी के? एकर दवाई वाई ना होत। हाँ। ई साथे जात है। कैसे होए, अब कैसे बीते हम आज वहाँ तोहरे साथे? हम कहत है जौन काम दिन में होए, रात में होए, क्या है, का करे क्या है? खेत बारी, अमाप कमाप सब हम रात में करब, बस दिन में सोउब अपन। और का दिक्कत है? हमरे बाबू हरे, हमरे भैया हरे रात में जाए ना देइहें, तोका बता दी साहब। तू तो अपने पंथत रहा तू। चला, तोहरा ना विश्वास है, तो हम तोहरे खातिर पूछ लेते ही, कह दे बाबू। पूछा ना, जबरदस्ती करूँ ना, मैं बिगड़ी हुआ हूँ घरे। अकेले बने खवा ना पावत है। चला, पूछा जल्दी बाबू से। देखा तो इलाज सिलाज करा ले होता तो जान ठीक है होई जात या। तो है नहीं हो पूरा इलाज। चला। वही दारू डराब शराब दारू तो निकाल जाए। बाबू हो, ए बाबू, बाबू, कहाँ तैरज के उठाता हूँ? कहाँ तई मारे यहाँ कच कई दे, यहाँ ना सोए दे, न जागे दे। हाँ, का भा? कहा तई बाबू, लिया जाए कहा तहाँ। लिया जाए कहा तहाँ? हाँ, बराबर। अरे, 11 बजे तहाँ रतिया के लिया जाए कहा तहाँ ये? अब उहे तो हम कहा था, 11 बजे तहाँ बताओ बा। कहाँ के चूतिया है ने, तोरे कुछ समझ में नहीं आवत? अरे बाबू, चूतिया वाली बात ना है, असल बात मेरे गाँव में भाई मर गए 10 मिनट पहले एक जने। अब रात की जाके हमको रखावा खावे पड़े ना, यही बिना सोचते रातों रात चला जाए। मर गए? हाँ। अच्छा। बाबू, लेकिन हमका रात में जिन जाए। सुना, हम बतावत ही। हाँ। वो मर गया, हाँ, जाए, अब तो मर गया, हाँ। हाँ। अब हमें कौन बात तो है ना। ना। तो अब मरने में बिटिया जाऊ के ना चाहिए, ये बात सुन लिया। अरे भाई, चाहे गाँव में हो, चाहे घर में हो, बात किसके बने। झूठो बोले, समझ के ना बोल भाई। तब कैसे हो फिर? एक काम करा तू। हाँ। ये तो यह टाइम अब न जाइए। तोका जब लहासिन रखावे क्या है, तो देखा हम अनमोल को बुलावत ही। अब तोका जा, जा, हमका सोए जा, हम एक तो हम बहुत परेशान है। हाँ बाबू, हमरो नींद ना पूरा है, मऊ ना सोए पाए, जगाए फिर दे। अनमोल से अपन भेजवा दे, हम दोबारा आए, वो न पाऊ, कैसे आई, मैं दोबारा जानते। आवा चाहे जिन आवा, जब बात के बात यह है, तू अब ये टाइम अब तू जब से आ, तो जा लहास रखा अब वहीं तू चला जा, जब के तब है, फिर देखा जाए। खुद अघान इस बात तू बतावत यह है, नहीं कहीं घाल बुलवाई। अरे तो रात में केहू आपे बिटिया न जाए देत, कैसे हमरे बाबू जाए दे? सवेरे चला जात का हो? सबेरवा कमो खोज जे सब जानता है। बता दी का बा? मतलब सबेरवा काम खोज जे? हाँ, रतिया, रतिया फिर हमका जाए दे, चला इनका भेजवा देना, आप सब सबेर हो जाए तनी देर में। अच्छा ठीक है, हमन बोल गोरा होते तो कर ले जाए पहुँचा दी। एक काम करा, जितना जल्दी हो हियाँ से चला जा, ना केहू जाने तबे ठीक है, तोरे दिनौधी पकड़त ना होए बेइज्जती हो। ना, ना, हमका जाए दे, हम जानत ही, हमइन जानी, अगर हमका जबरदस्ती लिया जावे तो फिर पोल खुलिन जाए। नहीं, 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 बेइज्जती कर हमका भाग ले जाए। हाँ, आधी जा, रात तू बीत चला जा, हाँ? अच्छा ठीक है, हम चला जाते ही। जा। जा, हम आए बुलावा, बुलावा जी, हम चला जाते हैं, अनमोल जी बुलावा, हम चलते हैं, हाँ? चला, चलते ठीक हैं। हाँ। अनमोल से ना मिल लिया? ना, अनमोल से ना मिले, बहुत देर होता है वहाँ। जा, लेकिन जा। भेजवा दे, इनके दो चार दिन। हाँ, हम भेजवा दे, जा। माई मेरे बहुत बिगड़त हो गई। अरे जा बे यार, दिमाग खराब कर जाए आधी रात की तू। जा तू, टेंशन जिन ले, हम आई जाबे। बाबू, इनके बहुत चिंता लागी है, एक महीना होई गया, मैं जान मेरे बूढ़ा बहुत बोलत बोलत रही, हाँ, ई बरे आटे। चला, ठीक अब जाग परबे करे, एक काम करा बाबू, सोई जावे, काफी टाइम है। बहुत टाइम अबे है। 11 बजत है, 11:30, हम जाई सोई ली तब लगा, हैं? जा, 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 जा।